रतिया भर जरायन है, इतना कस के ओस गिरत है, कहन कि बहिनी कौनो हमार खटिवा अंदर कइ दे, अंदर कइ दे, लेकिन कोई नाहीं सुना। ये इतना परी रहन, और करहिया जान पड़ता टूटा जाता है। अरे मोरी मैया हो, नाहीं कहिन लाओ दुलहिनिया कि एक ठो और कंबलवा दइ दी, पातर के कंबल है, रतिया भर जरायन है। बताओ ले हाल, उठी तो उठी नहीं जाता है, इतना कस के जाड़ लाग रहा रतिया भर, घुर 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 करन है, इतना आवाज मारन है, पचासन हाथ पतुअन का घुरायन हुए। पतोहिया रे, एक ठो और कंबलवा ले आ, हमका ओढ़ाई दे। हाँ, अगर खटिवा अंदरवा नहीं करती हुए। देखत हा बहिनी, बुढ़ऊ हमार होते तब का रहा, बुढ़ऊ चल बसे, हमका छोड़ गए यहाँ घुरचै का। दुई दुई ठो हमरे बेटवा पतुआ, कोई नाहीं है, कोई नाहीं है मैया, बुढ़ापे बरिया कोई नाहीं है। लैला हरि जी का नाम सबेरे उठी, हाँ लैला शिव गुरु नाम सबेरे उठी। दुलहिन, हे दुलहिन, हे दुलहिन, ये सुनी, का बाय बूढ़ा लूढ़ा, जो जा रहे हो सुबेरे सुबेरे, का बाय, हैं? का कहते हो? ए दुलहिनिया, का बोलते, रतिया भर घोरायन है, यक्का आखर ना तू सुनी ना छोटकी सुनी से, हैं? ई नहीं कि लाओ कंबलवा दे दिए तने एक ठो और, यहाँ एक ठो पातर रख के दिहाई हो, बहुत हमका जड़ात है, रतिया भर कुहुर कुहुर कांपेन है, यही दुनिया उठी नहीं जाता है। का करी बूढ़ा लूढ़ा, हमरे कंबल अम्बल नहीं है, हमरे हिसाब भर है। हाँ, एक ठो रे हम ओढ़ित है, दुई ठो हमारे लड़के ओढ़त बाटे हैं, इनका खरती कंबल मंगाए धरे हन, एक ठो तार नहीं जाड़ा जाता है, हैं? मंगवाई लिए है तो नवा, हाँ, जाड़ा पाला नहीं जाता है, हमरे पास नहीं है। हाँ, अरे दुलहिनिया, बेटवा हमार परदेसवा से कमाए कमाए रुपया भेजत है तोरे सबके खाता में, यहाँ वही मा कई, हैं, 1000-500 के लइ देती एक ठो कंबल, जाड़न मरे जाइत है हम। हाँ। अच्छा, तो मने हमार आदमी कमाता है तोहरन खातिर लूढ़ा, दुई ठो लड़के बच्चे हैं, बचइबे ना तो आगे का अपन कैसे हमार होई का? हाँ, हैं? बतावा ले हाल, हाँ, हमरे पास नहीं है कंबल संबल। लूढ़ा जौनई के सुबेरे सुबह दिमाग खराब करती हैं। का बताई बहिनी, देखत हौ, बड़की पतुआ हमार साफे मना कर दीन। हाँ, अब कौनी लंग जाई, जली छोटकी पतुआ के लंग जाई तो पूछित है कि हुआ एक ठो कंबल तो हमका दइ दियो एडवांस, हम ओढ़ ली, बहुत जाड़ लागत है। आखिरकार का करी हम? मारे जाके कहीं आई थी गवा रतिया भर। हाँ। जब जब बहारी अंगनमा हो सखी खनकई कंगनमा, कंगना दिया के मोरी सासू जरी गईली, कंगना दिया के मोरी सासू जरी गईली, जेठनी मोरी मुहवा फुलौली, लाई कई दिहले सजनवा हो सखी खनकई कंगनमा। लाई कई दिहले सजनवा हो सखी खनकई कंगनवा, जब जब बहारू अंगनवा हो सखी खनकई कंगनवा। दुलहिन, हे छोटकी दुलहिन, का बाय बूढ़ा लूढ़ा, मुहा नहीं हो, चलो उधर रहा उन्हीं बड़का के लंग, हमरे लंग का करे अउती भाई, दुलहिन दुलहिन करत हो। हाँ, चलो हटो, हियाँ सनी, हमरे दुआरी सनी। ए दुलहिन, बच्चा हो, रतिया भर बहुत जड़ानन है, बड़की के लेटी रहन दुआरा लेटाए देती ही, कहती अंदरवा जगह नाई है। हाँ, तो एक ठो कंबल धरे हो ने रजइये हमका दइ दे, आखिरकार हुवई ना तोरे पास, रखे होबो, नात रिश्तेदार आवत ही तो देत नाई उतार भैया भैया, हमहू का दइ दे ओढ़ ली, ठंडिया भर, का करी, बहुत जड़ानन है बहिनी, बहुत जड़ानन है। ओह, ओह, करैया और निहु नाई जाता है। बूढ़ा, चली जा, नहीं आई झड़ुइया देखत हो, अब दुई चार झाड़ू सुबह सुबह तुहे धई दिया भाई। हाँ, तोहरन खरती मंगाए धरे हन, हैं? हमरे कंबल अम्बल नहीं है फालतू। हाँ, हमार भैया भतीजा आवत है, उनका खरती है, लुढ़न चाव नहीं कहे। हाँ, जा यहाँ से नी, भागा यहाँ से नी, कंबल अम्बल नहीं है, दूसरे दुआरी झाँको जाई के। हाँ, मोटकना से नहीं मांग पावत है यो। अरे मोरी मैया, का करी बहिनी? का करी अब? चली तो बहिनी कोई और के मांग लाइत है, टोला पड़ोसी खिया। का करी बहिनी, बहुत हमरे जाड़ा लागत है, कौनो व्यवस्था करके रख लीत है कि फिर आज रतिया के हम ना जड़ाई। हाँ, एक तो बहिरे इतना वस में लटाई देती है, ठुठुर जाए थे ठुठुर। लूढ़ा नहीं के कंबल दे दियो, मेरा पता कंबल फालतू आलतू है। आ बुझावन मलकिन, बहिनी, हिउ हा घरे? अरे काकी, आओ, आओ काकी, आओ, चाय घुघुरी चलाओ, बैठो ना, खाई पी ले चल के, चाय घुघुरी बनायन है, आओ, आओ, मटर के। हे दुलहिन, घुघुरी उघुरी नहीं खावे चाहवा है, जानती है, हमार तनी भर घुघुरी उघुरी खाई ली तो है, तो कमजोर कोठा, के लोटा ले ले दौड़े ठंडी मैया। हाँ, हे बच्चा, का बोलते हमका धरे हुओ तो कंबल अम्बल नहीं रजाई, एक ठो दे दियो, फालतू तोहरे हुए बहिनी, बहुत जड़ानन है रतिया भर, बहुत जड़ानन है, मारे जाड़ के पेटवा अटवा ना दुखात है, कन्हैया अरैया टूट गवा, सब जकड़े है, खड़ी नाई हो जात है सीधे हमका। हाय रे मोरी मैया, हाय रे मोर बप्पा। काकी हो, दुइ दी तोरे पतुआ ही और तोहार दुनो बेटवे का बोलत है बम्बई शहर कमाते हैं। मने बताओ लिया बूढ़ पुरनिया महतारी, हैं? ऐसे तो है, वैसे वल्लत ही हो, हैं? मने बताओ बिन कम्बल रजाई का, आजकल अंदर लेटो तो बर्दाश्त नहीं है, हैं? और तुम का बोलत है, कुछ ओढ़त ओढ़े नाई पावी है। ए दुलहिन, घर मा कहत ही बड़का जगह नाई है, वही बहिरे हमका लेटाए देत ही, हैं? का करी बहिनी, एक ठो फकनी घर दिहा ही कंबल, ओमा नाई जड़वा जात है, इतना कस के जाड़ हुअत है, हैं? जनते ही हो, हैं? पूस के जाड़ कितना कस के हुअत है, ठंडी पूस मइहाँ, का करी बहिनी, धरे हुआ तो दे देती हूँ, दे देती एक ठोरे, झटका लगे गन, वो जवाब दे दीन, बड़का कहत ही हमरे लगे नहीं है, हाँ, तोरे खरती। छी, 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 बतावा ले हाल, हैं? देखत हौ, कैसे करती हैं? हाँ, हमरे सास नाई, हम तरसित है कि हमरे सास होती बूढ़ पुरनिया, हम उनके सेवा सत्कार करतेन, और जेकरे है वो ना कदर करती हैं। बतावा ले हाल, हैं? वह वाली कहावत है, लाख पूत राम के, एक्कौ नहीं काम के। दुइ दुइ ठो बेटवा कमात हैं, और दुनो जनी पतुआ कैसन मने बतावा ले हाल, जाड़े मइहाँ ओढ़े नहीं देती हैं। का करी बहिनी, बेटवा अपने अपने मन के हैं, मम्मी हरी से बतवाई लेता है, और का बोलता है, हैं? नाई कि लाओ कबो महतारी के हाल चाल ले ली, कोई नाई है, बुढ़ापी बेरिया कोई नाई है पतुआ, हे पतुआ, धरे होती तो दे देती एक ठो हमका, दे दियो बहिनी, तोहरी एहसान ना चुकाई पइबे हम, हाँ, बूढ़ पुरनिया हन, तोरे महतारी समान हन। ए काकी, रुका, रुका, हम तोहका ये कंबल नवा हमरे रखा है, हाँ, हमार मनसवा जहाँ फैक्ट्री में काम करता है, वहीं इनाम मिला रहा दीपावली कइहाँ। कौनो बात नहीं, तू हमरी महतारी अतन है यही हो, हैं? हम तोहका दे दीता है, ले जाओ अपन ओढ़ाओ। देखत बहिनी, देखत हो, हमरी एक जनी दुई जनी ही कुलच्छिन, पता नहीं कहाँ से अपसगुनी आई गनी भतरा काटो रड़क। हमका बूढ़ पुरनिया हन, ऐसे घोरावा करी थे, पीहका करी थे, कोई नहीं देती है। ए काकी, ले हो, ले, ले जा, हमरे पास नवई पड़ा रहा, हाँ, ले जाओ तुम ओढ़ाओ। हे बहिनी, हे दुलहिन, तोहरी एहसान हम कब्बो न भूलबे, कब्बो न भूलबे। नवे कंबल उठाई के हमका दे दिहो। खुश रहा बहिनी, सुखी रहा, हमेशा कौनो चीज के कमी न होए, तोहार सुहाग बना रहा दुलहिन। अरे काकी, ले जाओ, कौनो बात नहीं, नहीं, हमका कौनो दिक्कत परेशानी नहीं है, तू हमरे महतारी नेतन ही हो। हाँ, आखिरकार तोरे पतुअन का ऐसा नहीं करे के चाही। जाओ, जाओ, ले जाओ। ठीक है बहिनी, बहुत बहुत शुक्रिया। बतावा ले हाल, कैसन कैसन लोग हैं, कितना जुग जमाना खराब चलत है। सास का नाई ही दुई दी पतुआ। अरे मोरी मैया, ई कंबल के लइके आवा? लागत है बुढ़िया भतार काटी नवा बाजारी से लइके आई है। लई चली थे हम बढ़िया लुकवाई के रख लीता है। हाँ, हमार लड़के बच्चे बढ़िया हैं, कितना बढ़िया फूलदार कंबल लाई सी बुढ़ंची। हाँ, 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 कितना सॉफ्ट सॉफ्ट है। बुढ़िया लइके आई सी नवा खरीद के। बस बुढ़िया कहा थी, "हमरे पास पैसा वही नहीं है।" हाँ, देखा तो अपना खत्ती कंबल लइके आई सी, लइके चली था अंदर छुपाई के रख लिया भाई। पूछिहैं लुरंचा, तो कह देब का जानी हम, के लइगा तहार कंबल। सासु झगड़ा जिन मचाव, बल्कि अलग कई दना। सासु झगड़ा जिन मचाव, बल्कि अलग कई दना। चली बहिनी, खाना वाना मांग ली था पतोहिया सनी, बहुत जोर भूख लाग है। हाँ। हाँ? अरे मोरी मैया, हम ही इतना खटिया धई के गन रहा, हमार कंबलवा के लई गवा? अरे ददाई रे ददाई, अतना बेचारी से मांग लेके आन है, गन है, ललकी पतोहिया सनी, के लई गवा आखिरकार? दुलहिन, हे दुलहिन, बड़की दुलहिन, हे छोटकी दुलहिन, कहाँ ये सब जनी? हियाँ आओ। अरे का हो सासू अम्मा, का होइगा, काहे चिल्लाती हो? हे दुलहिन, अबही ना कंबल लेके आन है एक ठोरे। अरे का बोलते ना, ललकी से लेके आन बुझावन के दुलहिनिया सनी। देखियो हमार कंबलवा के लई गवा, यही खटिया में रखे रहन। हे सासू अम्मा, हम तो देखबे नहीं करन है, हमसे का पूछती हो? बड़का जिज्जी से पूछो। हाँ, उन्हीं के दुआरे तो रहती हो, हैं? हम कहे का होई गवा, काम का तुरंत छोड़ के आन है। अरे मोरी मैया, ऐठी ना रखे ना बहिनी, यही खटिया पई है। चली गन दतुइन बुरुस करे, बस तले गायन तो देखिन गायब, के लई गवा आखिरकार दादा, मांग लेके आयन दूसरे घरे रतिया भर जराने न है। आ जानी बूढ़ा एक ठो माइक लई लिया, पूछा सबसे जाई के, के लई गवा तहार कंबलवा। ला चली देखी, पतोहिया कहाँ गई बड़की, लवा से पूछी था, बड़के उनके लड़के बच्चन से पूछी था कि कौनो हमार कंबलवा तो नहीं लई गया है, कहूँ अंदर अंदर धई लिए हुए। ए बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी हो। ए छोटकी, यहाँ नेबुआ के अचार और मिर्चा के जात रहन बनावे, अब हम के तनी भर ला बनाए लेता है, हैं? बढ़िया सनी खाई का होई जे चटकारे। हाँ, उ तो हइया है बड़की दीदी, बनाए डारो, हमहू के संती बनाए लिहो। हे हमार जिज्जी, बुढ़िया तो नरक करे नरक, हैं? अभी गया ना का बोलत है, कंडा पात है, तो का करे कहत ही उनके बुझावन के दुलहिन। मने बताओ ले हाल, तू सब जनी अपने बूढ़ा का ना खाना पीना टाइम से दियो, ना ओढ़ना बिछौना दियो, हैं? उन्हीं के लिए धन दौलत पर राज करती है। अच्छा, तब वही बुझावन के दुलहिन कहिन, हैं? जवन सास कही हम अपना खुद पानी ना दी, तड़प तड़प के मर गए। आज हमका सबके चली उंगली उठावे, हाँ? हमका तो लागत है बुढ़िया लुढ़िया ना जाती इधर उधर पंचायत करत ही, अपन सबके बुराई। हाँ, वह तो बड़की जिज्जी, हैं? सब जनी देखो, जेन देखो, तेन कहत है, ये सब जनी अपने सास का नहीं मानत मुहात ही। ए हमार जिज्जी, हम तो कही था अपने रास्ता से बुढ़िया का हटाइ दीन जाता है। हाँ, चलो, चलो कहि दीन जाता, चलो संगम नौहाई लाई, नौहावे के बहाना, हैं? चलो उनका वृद्धाश्रम में छोड़ि आवा जाता है। हाँ रे बहिनी, तो हम सोचबे नहीं कि हम दिमागवा में यहाँ, हैं? जब देखो तब हल्ला मचावा करत ही। हाँ, चलो, चलो, सही कहती भाई। आओ चली सासू अम्मा से कहि दीन जाता है, हे सासू अम्मा, बूढ़ पुरनिया होइ गए, चलो तुम्हें संगम मेला नौहाई लाइत है। हाँ, चलो ठंडी में ये नहाए धोए आओ, हैं? चलो ले चला जाता है, बस नहाए के बहाना वृद्धाश्रम छोड़ि आओ जी, वृद्धाश्रम। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, अब कोई जाने ना पाए, कोई बताए ना, चुप्पे लेके चलियो, सासू अम्मा से कहि दिया। हाँ, जल्दी से उनका दुइ चार ठो साड़ी धोती धइ लिया जाता है बेगिया मा, चल दीन जाता है सासू अम्मा का लइके। हाँ, हाँ बहिनी, तो चलो हमहू तैयार हिन। और का, हैं? बुढ़िया का रास्ता से हटाइ दीन जाता है, हैं? ना रही, बढ़िया आराम से रहा जे, आपन आपन नीक नीक खावा पिया जाई। सासू अम्मा, ए सासू अम्मा, लियो, हाँ, लियो, आलू का पराठा बनायन है, लियो, गरमा गरम खाइ लियो। अरे मोरी मैया, आज कहाँ सूरज भगवान पूरब से पश्चिम मिल गवा, गैर मांगे हमका मिल गा खाना वाना। हाँ। ए सासू अम्मा, का सोचती हो? खाइ लियो, खाइ लियो। बड़कई जिज्जी बनाइन ही गरम गरम। हाँ, देखो ऊपर से घी धइ दिए नहीं। खावा पिया करो तबे तो जोर जांगर रही, हमारी सासू अम्मा ठीक ठीक रहिहैं। सासू अम्मा, फटाफट खाइ लियो ना। हे सासू अम्मा, अपने गउँवा के सभे जात है संगम मेला नहाए। हाँ, तो कहो तो चलो, तुहू चली चलो, तुहू नहाए लाइत है, बूढ़ पुरनिया भई, तुमका तीर्थ यात्रा पर जाए चाही। हाँ? अरे दुलहिन, आज ये अचानक केतना बदलाव तोहरे सबके मइहाँ? जवन तू सब जनी हमका एक ठो टिकिया दवाई लावे नहीं देत रहिउ, तड़पा करत रहन, एक ठो कंबल मांगेन, इतना जड़ात रहन नहीं दिहु। आज कहाँ इतना रुपया पैसा तुम्हरे बाढ़ गवा कि हमका संगम मेला नौहावे का कहत हियो? ए सासू अम्मा, अब देखो तुम्हार सबके बेटवा कमात है, तब कहिन हमरे अम्मा कहिया नौहाए लाओ, संगम मेला इतना बढ़िया बम्फर लागत है। हाँ, तब हम कहेन, अब देखो सासू अम्मा बूढ़ पुरनिया ही, चले ठंडी में नहाए धोए आवे, हैं, है कि नहीं? तीर्थ यात्रा करे के चाही। अच्छा, अच्छा, हमार बेटवा कहिसी। चलो ठीक है दुलहिन, हमारा बड़ा मन रहा नहाए जाए का संगम मेला। हाँ, हैं? चलो ठीक है दुलहिन, हमार कपड़ा उपड़ा धइ दिहो, या एक ठो साल स्वेटर दइ दिहो अपने लग से, हमरे है नहीं, हैं? वो नहावे तो साफ सुथरा पहिन लेबै। अरे हाँ, हाँ, सासू अम्मा तू बेफिकर रहा वका खरती, हैं? हम तोहार कपड़ा लत्ता धइ उठाइ दीत है, बैग वैग पैकिंग कर लीत है। हाँ, खाई पी लियो तो वही लागे चला जाई। ठीक है, चूरा जवैना लाई लीत है, एक दुइ रोज रहा जाए तब आवा जाई। हाँ, ठीक है पतुआ, हम खाई थे आराम से नी, तू सब जनी जाओ, हमार कपड़ा लत्ता धइ उठाइ दियो, ठीक है? हाँ, चलो बड़की दीदी, चलो, चला जाता है। अरे मोरी मैया, जाए थे संगम मेला नहाए, हैं? चलो, देर से सही, पतोहिया में बदलाव तो आवा, हाँ, हैं? चला जाए थे, ये बहाना नहाए आई तो है, हैं? बड़ा मन रहा जाए का संगम मेला। चला सरजू नहाए आई, गंगा नहाए आई हो, चलो सरजू नहाए आई, गंगा नहाए आई। पिया बाटा बखरिया अलग रहबै, हो पिया बाटा बखरिया अलग रहबै, अलग रहबै हो अलग रहबै, पिया बाटा बखरिया अलग रहबै। ये बड़की जिज्जी, हाँ, गई बूढ़ा लूढ़ा गई, अब ना अइहैं लौट कर। केतना अच्छा लागत है। हाँ, अब कोई नहीं है चापवा करे वाला। आज चलो दखिनैया हमहू तोहू पार्टी करत है, पार्टी। खूब बढ़िया से एंजॉय करा जाता है। हाँ, हैं? और का, बूढ़ा के जाए के खुशी मा गई वृद्धाश्रम में यहाँ लुढ़न चाव। हाँ, हाँ, लेकिन कोई के कानो कान भनक ना पड़े दिहौ। हाँ, नहीं तो यस ना हुआ अपने सबके मनसवा लगे फोन करके बताई दिए। हाँ, कि का बोलत है, हैं? तोरे महतारी कहिया कहूँ वृद्धाश्रम में छोड़ आए, तो अपन सबके मनसवा पहुँच जाए। अरे कोई नहीं बताए, कोई पता चली? हम सबे कहि दिन के संगम मेला गई ना, वहीं हेराई गई, कहूँ चली गई। ये देखो बढ़िया देसी घी मा बड़की दीदी भून उन के बनान है, काजू बादाम है, केतना गरी छुहारा सब डाले हन, बहुत स्वाद बना है हलवा। आज तो खाई मजा आई जे। हाँ, डबल खुशी है, डबल। अबे चला जाई बाजार, हुआँ से बढ़िया कर दे शॉपिंग। हाँ, लावा जे खाए पिए वाला टिक्की, चाउमीन, बर्गर वर्गर खावा जाई खूब बढ़िया सनी। है नहीं तो गई, गई बुढ़िया लुढ़िया। संगम मेला के बहाना बूढ़ा पहुँची अनाथ आश्रम। हाँ, हाँ, मजा आई। बुढ़ंचा का सोची नहा कि हम सब मने इनका सबका बनाई के खवइबे। लूढ़ा कहिया मुसीबत के पुड़िया चली गई। और का, कोई जान पाई? जब आपन सबके मनसवा पूछिहैं, तब कौनो बहाना मार दीन जाई कि सासू अम्मा कहाँ चली गई हैं। हाँ, कोई जान पाई? हैं? कहा जाई मेला गई ना, हुआँ से गायब होइ गई। हाँ? हे बड़की जिज्जी, हमका तो बहुत डर लागत है। हैं? रोज रोज फोन करते हैं, दिन भर में चार दफा, तो पूछिहैं तो का कहबे कि बूढ़ा कहाँ ही, तोहर महतारी कहाँ ही? हैं? अरे भतरा काटो, हैं? कहि दियो कहूँ खेते सिवाने गई होइहैं, तोहर महतारी बिल्कुल ठीक टनटन ही, हमहू कौनो बहाना मार दियब। हाँ, ई थोड़ी सबका पता है कि वृद्धाश्रम छोड़ आवा गवा। अरे मोरी मैया, अरे मोरी बप्पा, देखत हौ, देखत हौ देवरानी जेठानी का, हाय रे, काकी का लइ गई वृद्धाश्रम छोड़ आई। हाय रे ददई, अहिया सब जनी पर कवन मेर के मस्करी मार मार के, वो खात ही हलवा बनाई के, पार्टी करती पार्टी। हाय रे दादा। बड़की जिज्जी, ए दखिनहा जिज्जी, आज दुनो जनी इकट्ठा ही, हैं? का बात है? आओ, आओ ललका, आओ, आओ। काहे मने देवरानी जेठानी, हैं? एक बहिन ते ना नहीं रह सकित है? तू का चाहत ही बहिनी, हैं? कि मने हमें देवरानी जेठान में लड़ाई हुआ करे? बहिनी से पूछन, अरे मरचा हुआ तो दे देती बहिनी, दालिन तड़का मारे जात रहे। हाँ बहिनी, बाजार बाजार गवे नहीं कि कहाँ मरचा वरचा रखा है। हाँ, अब बहिनी हो, अब बाजार जाबे तब लेके अइबे, आओ हलवा खाए को खाए लियो। नहीं, नहीं, खाओ, खाओ। जिज्जी, चलेन हम अपने घर का, चली कोई और के मांग लीता है, देखी चटकीला भौजी के मांग लीता है। ए बनवारी दुलहिन, ए बिरजू क दुलहिन। का हुआ काका, काहे हमरे खियाँ कोनो काम रहा? हाँ काका, आओ हलवा खाई लियो, यह बनायन है वही, गरम गरम बनौते हैं। अरे अपने सास का तो खवौते नहीं हो हलवा, हमका का हलवा खवैबो, हैं? तोहार बूढ़ा कहती रही वहाँ नमक रोटी वहका दियत रही हो, और तू सब दिन हलवा खाते हो। अच्छा, मने बताओ ले, हाँ, तू ही बताओ काका, मने हम सब नहीं दीत है का कोई उनके दूसर कोई क्या खाए पिए जाती हैं? मने बताओ, जैसे हमार बूढ़ा कही वैसे मान ली हो। और का काका, तू ही बताओ, मने हम सब नहीं पूछित है तो क्या पूछत है, हैं? बूढ़ा लूढ़ा खात ही पतरी में छेदो करती रही। अरे पतुआ देखो, वह हमसे कहती रही कि चटनी रोटी खाइत है कि तो दाल, वह दाल चाउर देती हैं, हैं? हमका ढंग से खाना नहीं देती, तो हम कहेन ऐसे तो नहीं पतुआ लोगन, हैं? इतना दूसरे का मान सम्मान इज्जत करती तो तोहार काहे ना करिहैं? तो वह हम कहेन ला पूछ लीत है, लेकिन तोहार बूढ़ा नहीं देखाती। अरे काका, कहाँ देखइहैं? गइनी तीर्थ यात्रा करे, हैं? अब तुहिन बताओ, मानत मोहात ना होते तो काहे मने भेजते संगम मेला नहाए खाती? हुआँ गइनी नहाए। अच्छे, अच्छे, तब चलो, बढ़िया बा, पतुआ भेज दिहो, बूढ़ पुरनिया ही, अब उनका का करे का है, तीर्थ यात्रा करे और का है, है कि नहीं? अब है तो काका, देखे हमार सबके कितना बेइज्जती करवावत ही, जितना ही बुढ़िया का लाई लाई करा, उतना ही जूड़ी ताब आवत है। खाओ पतुआ खाओ, हम चलित है। देखी रे, देखी नैया, देखियो सासू अम्मा के, चलो भले भले नी करा गवा कि लुढ़िया के यहाँ ना ढकेली आगा वृद्धाश्रम यहाँ। हाँ, बुढ़िया बड़ी हरामिन रही, सब लंग सनी हमार सबके बेइज्जत करवावत रही। आए और कब गई, गई रहा वृद्धाश्रम में लुढ़न चौ, वही का सोची ना मने, हाँ, कि हमार सबका बेइज्जती करवइहैं। जहाँ देखो जहाँ थू थू होत रहा, सबसे घर घर जाए के कहती रही हमार पतुआ लोग ऐसा करत ही। मलकिन, ए मलकिन, अम्मा, ओए अम्मा, पता नहीं कहाँ हमार मलकिनिया गई, घर के दरवाजा दरवाजा खोल के, कोई चाहे घर में घुस ही जाए। देखत हो, हैं? हम आई गए कि पहुँच गए, और देखो घर में है नहीं, क्या सरप्राइज दे परी मलकिनिया का, का जानी कहाँ गायब ही, लड़के बच्चे को नहीं देखात है। वाह, छंगुआ मंगुआ। अरे, छंगू मंगू पापा, तू बताया नहीं, अचानक आई गयो। अरे मलकिन का हमका देख के खुशी नहीं भवा, हम कहेन चलो 2 रोज के बाद नवा साल आवे वाला है, चलित है नया साल में अपने मलकिनी के साथ मनाई। अरे, ये तो तुम बहुत बढ़िया करे हो, नवा साल में तुम घरे चले आयो। और का, हमहू सोचत रहन कि बुलाई ली, हैं, तुमका नवा साल में यहाँ। ए जेठ जी, तुम तो नवा साल मनावे आई गयो, हमरे मनसवा कहाँ रहि गए? काहे नहीं अपने छोट भाई के ले आयो? ए छोटका, का बोलत है ना, उनके छुट्टी नहीं मिला, लेकिन तुम्हरे खरती ना सर सामान भेजिन ही। हाँ, हैं? तोहरे खरती साड़ी दीन ही नया साल पे कि कहीं पहिन ले हैं, और दोनों बिटियन खरती तुम्हरे कपड़ा दीन ही, कलुआ खरती दीन ही। हाँ, या दीन ही सब कुछ। ए जी, तू हमका खरती का लेके आयो नवा साल पे? है कोनो गिपट उपट लायो? ए मलकिनिया, हाँ लेके आन है। अम्मा कहाँ गई रे, देखात नहीं ही। अरे हमरे स्वामी जी, अम्मा का पूछो ना, सासू अम्मा हमार चली गई, गई रहा संगम मेला नहाए हुए सनी, पता नहीं कौने साथे फरार होई गई, नाई मिली। अरे हमार सासू अम्मा, तार बहुत याद आवत है सासू अम्मा। का कही मलकिनिया, हमरी अम्मा संगम नहाए चली गई ना, हुआँ से फरार होई गई, ऐसे कैसे हो सकत है? अब घरे आना तो तू सब जनी बतावत हियो, हैं? अबही तलू नाव नाही लिहू। ए बड़कनू अम्मू, बड़की जिज्जी बहुत टूट गवा गवा, बहुत हेरे कोशिश करा गा, नाई मिली, नाई मिली कहूँ तो पता नहीं है कहाँ चली गई आखिरकार सासू अम्मा। हम सब सोचा गए चलो हमार सासू अम्मा चली जाए संगम नहाए आवे, संगम नहाई बहाना, पता नहीं कहाँ चली गई सासू अम्मा, वैसे काहे करियो? तोहार परवरिश में हम सब का कमी छोड़े हैं? काहे गई सासू अम्मा? तोरे बिना घर सून सून लागत है हमार सासू अम्मा। आई रे मोरे मैया, हमार सासू अम्मा। चली आओ सासू अम्मा, लौटी आओ। हे जी, हे, देखो, सासू अम्मा कहूँ चली गई, चली गई हमार सासू अम्मा। हैं, दुआरिया बैठी रहत रही हमार सासू अम्मा। कहाँ गयो सासू अम्मा, कहाँ चली गयो? लौटी आओ सासू अम्मा, लौटी आओ। मलकिनिया, छोड़ हमार गोड़, जाइत है अपने अम्मा कहिया, हियरब, हमार महतारी कहाँ चली गई? और तू सब जनी बतायु नहीं। अब आन है तब नाम लिहे तो बुलुक कचवावत रहिउ। ए जी, अभी तू उतना दूर से चले आवत है सफर कइके, चलो खाना पीना खाओ पियो, तब वही लागे कहूँ खोज वोज करे। हाँ, अब सासू अम्मा ना मिली है, बहुत कोशिश करा गा, नहीं मिली। ए मलकिन, तुहैं खाना लाग है? हमार महतारी, जौन महतारी हमका पैदा करिस, पढ़ाइस लिखाइस, हैं? हमका उंगली पकड़ के चले सिखाइस, उ महतारी हमार नहीं है? हैं? हमका बतायु भर नहीं, ऊपर से कहा तू खाना पीना खाओ, हमका खाना पीना धसी, हैं? हैं? तू सब जनी बताओ, चली तो अपने महतारी का हियर का लेके अइबे। हमार महतारी कहाँ चली गई? हमका छोड़ के नहीं जा सकती हमारी अम्मा। हमारी अम्मा, कहाँ ही तू? आइ गे तहार बेटवा बनवारी, आइ गे, तोका ढूंढ निकरबे, ढूंढ। ए जी, सुना, सुना, कहाँ जाता हो? ए छोटकी, हमका तो बहुत डर लागत है, हमका तो बहुत डर लागत है कि अपन सबका राज खुल ना जाए कि सासू अम्मा का अपने वृद्धाश्रम छोड़ आवा गवा है। ए हमार जिज्जी, लागत है ऐसे नाटक चालू रखे के पड़े। हाँ, हाँ, नहीं तो कहूँ पता लग जाई बड़का नू कहीं है, तो हमरे मनसवा से बताई दे हैं। हाँ, सासू अम्मा के वृद्धाश्रम छोड़ आन है, तो हमार सबके दुर्गति होइ जाए। रहकुत ना रहे हियाँ, ये अपना अम्मा का ये सब इतना मानत मुहात है। अरे मोरी मैया रे मैया, बड़ा डर लागत है हमका। अरे मोरी मैया, कहाँ जाई अपनी अम्मा का पता करी? गाँव में सबसे पूछन, कोई कहत है हम नहीं जानित है। हाँ, अब का करी, हमारी अम्मा कहाँ नहीं है, कौनी हालत में है हमारी अम्मा? हमारी अम्मा छोड़ के जाए नहीं सकत ही। हमार मलकिन हरामजादी कुलच्छिनिया जब आयन घरे तब बतावत ही, बतावा ले हाल, तबे तो कही हमारी अम्मा का कुछ दिक्कत परेशानी है। जब फोन करी पूछी कि हमारी अम्मा भले ही, हाँ हाँ ठीक ही तहारे अम्मा। अरे बड़कनू, तुम कब आयो सहरवा सनी? अरे ललका, का बताई कब आयन है, अभी चला आइत है। हमारी अम्मा का देखी हुए कहूँ गई हैं? कहा तो कही बड़कनू, बुरा न मानो। अरे का कहा चाहती हो? बोल ललकी, बोल, बोल का कहती हो? देखो, तोहरे अम्मा का ना, तहार मलकिन, तोरे छोट भाई का मलकिन लई गई नी तोरे अम्मा का यहाँ, ढकियल के वहाँ वृद्धाश्रम में छोड़ आइन ही, संगम मेला के बहाना। हाँ, हाँ, अरे ललका, ई का कहती हो? हमार मलकिनिया कहती संगम मेला गई ना, हुआँ से गायब ही, नाहीं मिलत ही। तू कहती वृद्धाश्रम में छोड़ आई है? हाँ, हाँ, बड़कनू, वृद्धाश्रम में छोड़ आइन ही। हाँ, तोहरे अम्मा का बड़ी दुर्गति करे रही तहार मलकिन और तोरे भाई मलकिन। आय, ओढ़ना बिस्तना तहत नहीं दियत रही। हम कंबल दिहन एक ठो, वहाँ कोई, आय, उठाई के रख लिहिन, आय, दिए के बजाय छीन लिहिन दोसरो का। अब नमक रोटी खाई दियत रही, सुख से खाना नहीं दियत रही तोहरे अम्मा का यहाँ। हाँ, बहुत दुर्गति दुर्दशा करे रही। ओकरे बाद लेके वृद्धाश्रम छोड़ आई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा। आय, हमार मलकिन ये सब जने हरामजादा वैसन करिन हमरे माई के साथ है। आय, इनका सबका तो छोड़ब ना, और ऊपर से झूठ बोलत ही कि संगम मेला में गायब होइ गई। बड़कनू, हमार नाम ना लिहो, हाँ, नहीं तो हमरे घरे जइहैं, लड़ाई झगड़ा करिहैं तो हमरो सासू अम्मा ना आई ही, हमार मनसवा गुस्सा करी। हाँ, हमरे ससुर जी तो हैं, सासू अम्मा ना आई ही, कहिहैं तुहैं का जरूरी रहा तीन पाँच करे खरती। अब बूढ़ पुरनिया ही, ऐसा नहीं करे के चाहिए तोरे महतारी के साथे, तोरे मलकिनी का। कहो बताई दिहो ललका, अब देखा करो हम कौन खेल खेलित है। हाँ, यही सब जनी का समझिन ना। बतावा ले हाल, कैसे अपने मनसवा से बहाना मारिन कि मने संगम मेला में गायब होइ गई। बहिनी मरचा मांगे गए न, तब सुनियन, तब कहा हमका पता चल गवा, हैं, कि अपने बूढ़ा कहिया वृद्धाश्रम छोड़ आइन ही। हाँ। अरे मोरी मैया, कलुआ, ए कलुआ, कहाँ चला गवा? घरहू में नहीं है, हैं? ला देखी जाए, बड़कई जिज्जी के पूछी। अबहीं ऐठी ने तो रहा, कहत रहे अम्मा हमें खरती का बोलते ना, मैगी बना दो, मैगी। गैन अंदरवा बनावे, बहिरवा आन देखी तो हइये नहीं है। कहाँ चला गा आखिरकार? क्या लई गवा हमरे बेटवा का? ए है दखिनहा बहिनी, छंगो मंगो का हमरे देखी है, यक्का मिला के धार में नहीं मिलत है। हैं? पूरे गाँव में यह देखी आन, का जनी कहाँ चला गए? हाय रे मोरे मैया, हे हमार जिज्जी, हमरे कलुओ नहीं है, कहाँ गवा आखिरकार? पूछ सबके क्या पता करियो? के खिया दिया खियान बहिनी, सुबेरवे से हम ही हरी तो है, हमार बच्चा कहाँ चला गए, हमार पुतौ। हे मलकिन, हे, हमारी अम्मा कहाँ ही? हमरे अम्मा का ढूंढ के लेके आओ, तब तहार बच्चा मिले। ए, ई का मजाक करता हो? हमार दिल बैठा जाता है। हमरे बच्चा का देखे है, हमार छंगुआ मंगुआ कहीं है। हाँ बड़कनू, कहाँ गया है? ए, तू कुछ करे है? कहाँ रखे हो? हाँ, हमार दे दियो, हमार करेजा ना फाटा जाता है। हाँ, हमार बच्चा, हमार दिल का टुकड़ा कहाँ है? कल्लू हमरे खाए ना है सुबेरे से नहीं। पहिले जाओ जहाँ हमरे महतारी छोड़ के आए रहा, हमरे महतारी के लेके आईबा, तब वह तोहार हम बच्चा ढूंढ के लेके आए दियब। हाँ। हमार दखिनैया, जल्दी से चल, जल्दी से चल वृद्धाश्रम में भला लेके आवा जा इनके महतारी का, नहीं तो अपन बेटवे लोग मिली है ना। हाँ, हमका लागत इनका पता चल गवा। हाँ, हाँ, देखा तो कैतना इनका सबका करेजा दुखात है अब। हाँ, हमहू आखिरकार तो अपने महतारी का बेटवा हुई, तो हमका नहीं चोट पहुँचा। हाँ, यह सब जनी का सोची ना कि पता ना पाई हमारे मालिक। हाँ? ले जी, ले, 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 सासू अम्मा का तुम्हारे सामने कर दिया ना। अब हमार बच्चा कहाँ है? बोला जल्दी। बेटवा, बेटवा, हमार पुतौ, हमार लाल, हमार करेजे टुकड़ा तो आई गया। हे हमारी अम्मा, हमका माफ कर दियो अम्मा हमारे। तुहैं इतना चोट पहुँचाइन कुलच्छिन लोग। हे हमारी अम्मा, हमारी अम्मा इतना दुख मा रही, हम नाहीं जान पायन। अरे हमारी बेटवा, तोहरे मलकिन हमका लइ गई वृद्धाश्रम में पटक के आई ना बच्चा। ये सब जनी हमका बहुत चोट पहुँचाइन, बहुत। एक टिकिया दवाई माँगी तो दवाई नाहीं दिए। हमार बहिरे खटिया बिछावत रही, न ओढ़ना बिछौना दियत रही, वही ठंडी में कुर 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 काँपत रहे बेटवा। हमार जब से तू शहर गए जीना हराम करे रही ये दुनो जनी कुलच्छिनियो बेटवा। ज्यादा कुलच्छिनियो, वह तहार के जब बेटवा तुहसे दूर भवा, तो तहार करेजा फाटत है। जब हमार माई हमसे दूर भगाई दियो, इतना दुख पहुँचाए, चोट पहुँचाए, तब तो हमार करेजा नहीं छन्नी भवा। कुलच्छिन, निकल जा हमरे घर से, बैग उठाओ। हाँ, तोहार यहाँ नहीं काम है। हमार सासू अम्मा, हमको सबका माफ कर दियो, तोरे साथ बहुत गलत करेन हमार सासू अम्मा। कह दो बड़कनू से हमार सबका के धारा लाई दिए, लाई दिए, कहाँ है आखिरकार? नहीं मिले तो सुबेरे से न खाए न पिए हमार बच्चा लोग है। अजी, हमार बेटवा कहाँ, हमार बेटवा का लाई दियो, लाई दियो हमारे बेटवा का यहाँ, हमारे बेटवा बिना ना रह पाइबे। हे सासू अम्मा, हमका माफ कर दियो, तोरे बात बहुत गलत करेन, गलत करेन सासू अम्मा, बहुत गलत करेन। काहे भतार काटो, अब तहार छतिया फाट, हैं? जब तहार बेटवा तू से दूर भवा, हैं? तब तुहका दुख भवा, चोट पहुँचा, तो तू हमरे साथ गलत करियो, तो हमारे बेटवा का ना दुख पहुँची, हैं? ऐसे तुमका सबका नहीं करे के चाहिए। बूढ़ पुरनिया के सेवा करबो, तब मेवा मिली। तोहरे सबके आगे लड़के बच्चे हैं, आज हमरे साथ ऐसे करती हो, काल तोहरे सबके साथ ऐसन हुई। हाँ। अरे सासू अम्मा, केहका समझावत हो? कुलच्छिन, कुलच्छिन, का जाना, इन्हों सबके भौजैया इनके महतारिन के साथ ऐसन करती हुई ना, हैं? निकल जा हमरे घर से, जा, यहाँ तुहे देखा नहीं चाहिता है। हाँ, हैं? हमार महतारी हम सब रहबे, हमार बेटवे मिलकर। ए जी, हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ा गलती होइ गा, गलती होइ गवा। अब हमका समझ में आई गवा, ऐसा नाहीं करे के रहा। सासू अम्मा के साथ बहुत गलत करेन, बहुत अन्याय करेन, बहुत अत्याचार करेन। देखो भैया बाबू लोग, जब अपने ऊपर बीती तब कसना चोट पहुंचा, दर्द भवा। आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करी, और जे चैनल पर नया सब्सक्राइब कर लियो। आराध्या अवधी कॉमेडी।